ही। तोरा टाइम नहीं दिखात है? उठाओ खुरपी आ चल खेते। धान निरवावे के है, चल खेते जल्दी। अम्मा, आज रहे दे तू, आज मोर कमर बहुत पिरात है, काल चलन धान निरवावे। ऐसा है कि उठाओ खुरपी आ चल चुप्पे खेते, तोर त कुछ ना कुछ रोज पिराते रहत है। ई नहीं दिखात है कि घास इतना हो गए है खेते में, धान के फसल बर्बाद हो जाई। नौटंकीबाज मेहरिया, काम न करे के बस बहाना चाही बस। मम्मी जी, what is खुरपी, what is धान निराना? ला, यही से कमी रहे, पोकिस अंग्रेजी, पोकिस। मम्मी जी, what is पोकना? ऐसा है कि हमरे सामने ढेर ओट ओट ना करे के है, नहीं तो कायदे से हम ओट दिवाई देम तोका। मम्मी जी, ओट नहीं, what, what. हमका तो ई सब समझावे अब रहे दे। चल अब तू चुपे चापे खेते में काम कराओ। दीदी, मुझे तो खेत का कोई काम आता नहीं, तो आप मुझे सिखा देना। हाँ, चल सिखाई देम। मम्मी जी, मैं क्या कह रही थी कि आप खेत की सारी घास अकेले क्यों नहीं निकाल देती? आप तो इतनी मोटी ताजी, मेरा मतलब है कि हेल्दी, तंदुरुस्त, तगड़ी हैं आप, तो आप अकेले ही ये काम कर लीजिए ना। हाँ, सुन, हम तगड़ी तंदुरुस्त ऐसे हैं कि मोर माई बाप एकदम बढ़िया बढ़िया खिया है मोके। दूध, घी, दही, मक्खन, ई सब हमार घर के रहा। तोहरे जैसन नहीं कि पिज्जा, बर्गर, मैगी, केचुआ खाई के बड़ी हो गई है, तनिको देह में ताकते ना है। इधर सुन, इतने बड़े खेत के घास अगर हम अकेले निकालम, त तू दुन्नो के का मुंह देखे ला आइल है? बैठा के आरती उतारी, नासपीटी नहीं तो। मम्मी जी, what is नासपीटी? ऐसा है कि तू हमरे सामने बार बार ओट ओट नहीं कर, ना तो हम तोरी वोट लगा देम कायदे से। नासपीटी हरा नहीं तो, सबके घर के बहुरिया लक्ष्मी होत हैं, एगो हमार घर में दुनो बहुरिया कुलक्ष्मी आई हैं। मम्मी जी, what is कुलक्षणी?